बड़की अम्मा, तोहार टीन तो भाई हम सपटाए दीन, अब उड़ाई के डर ना रहेगा, सब लंगिया बढ़िया ईंटा से दाब दिया है। अब लाओ निकारो 20 रुपया जौन कह रहा हो। अरे, अरे, तो दम चाटो, दम चाटो, पूरी खनकटऊ नहीं के खा ले उतरी हो कि वही पैसवा दे लागी। नाही, नाही, बड़की अम्मा, हमका चोचला ना बताओ वैसे वैसे के, हम जानित है, हम उतरे बे तो 2-4 रुपया में हमका समझावे के कोशिश करियो, तुम जले देहो ना तले हम उतरब ना, जाओ, हाँ। पूरी खनकटऊ नहीं के, का कहो कि जले रुपया न दे तले न उतरबे, काहे ऊपर ही रुपया लेके का कपारे में घुसरी हो गई बाहू? हाँ, तो जले पैसा न देहो तले हम न उतरबे, जाओ, हम ऊपर ही बैठ रहिबे, हाँ, हाँ। और तुम ना उतरो कहने पूरी खनकटऊ गई बाहू, मुझर साहू, कौन कही तू हमरे यहाँ के बादर थामे हो, गई बाहू नहीं के। दिन भर ऐसी वैसी गाँव में लकड़ी लाड़ तो बजावत हो, हम कौनो काम के? हम जानित रहा बड़की अम्मा, हम जानित रहा कि तुम्हार जब गर्ज निकल जाई तो तुम ऐसे आंखें देखई हो, हम जानित रहा, वैसे नहीं गाँव वाले तुका कहा थे सब। हाँ? का कहा थे गाँव वाले? पूरी खनकटऊ का कहा थे? तनी हमहू तो जानी कि का कहा थे गाँव वाले हमका। हाँ, तो कहत नहीं का वैसे, सब कहत है, पूरे गाँव वाले कहत है, कहत है कि मोटकी बड़ी होशियार है, जब ले ओके गर्ज होई तो बड़ी मीठ मीठ बोली, और जैसे गर्ज निकल गई तैसे खड़े मुँह कोई से बात न करी, अतरी होशियार है, अतरी होशियार है कि तुसे का बताई दी। और कुछ आदमी तो हियाँ तक कहत है, कहत है कि मोटकी मेर के चिलचोथी दोसर मेहरारू कौनो है नहीं गाँव में, बहुत नंबर एक के चिलचोथी हो। कौन गई बहा हो, कौन पुरखन काटा कही से मेर की कि मोटकी बड़ी चिलचोथी है, बड़ी होशियार है। खाली एक चक्कर तू नाव बताए दे हमका ओके, बस टांग पर टांग धइ के न फा डारा, तो हमार नाव मोटकी नाई है, जान लो ओके छठी में तावा नाई बाज है। अब तुम ललका, तुम का पाई गयो? कोवा पाई गयो का तो बड़ी जोर के हंसी निकली है, हैं? दूसरे के मामला में बड़ा मजा लिया था। अरे जिज्जी, तू तो हमरे ऊपर मार वैसे गुस्सा दिखावत हो, हम का करी? वो वैसे बातें कह दी सा तो हम नहीं चाहे जो कोई होत, सबके हंसी आई जात। नहीं, नहीं ललका, तुम अब तनी कुछ ज्यादा हद पार करे लागी हो, तुम दूसरे के मामला में बहुत मजा लेत हो, नहीं? और तुमका पुरखन कटाओ, जौन तुमका रुपया रोजे देत रहे, लेके जात रहो, मदन के ठेला पे है, रोजे चाड़त रहो, अब चाड़ो, पुरखन कटाओ नहीं के, एक चवन्नी तुरे हाथे धरो, तब कहो। ठीक है बड़की अम्मा, ठीक है, कबहू के दिन बड़े होत हैं, तो कबहू के रात बड़े होत हैं। कहते हैं आदमी की कौनो दिन घुरवो के आवत है, तो आवे वाले हैं समय हमरो, मांगे एको चवन्नी, तब ठेंगा न देखावा तो हमका कहो। गई बाहू, इनके दिन आवे वाले हैं। काहे कहूँ के राष्ट्रपति बने वाले हो का कि प्रधानमंत्री? हाजी कई नाय उठी पावत है, और अकड़ देखो, जब कमाए लगती 2-4 रुपया, तब और कोने का करती। हंस लेव बड़की अम्मा, हंस लेव, तनी सवनवा उतर जाए दो, तब बताई, तब देख लेव, बिल्कुल रुपया के बारिश न कई देव, तो हमरो नाव कल्लू नाई है। हाँ, हाँ, गई बाहू, पुरखन कटऊ, सवनवा उतर जाए, बस मशीन लगाए दियो रुपया छापे वाली, बस रात भर दिन भर रुपया छापे, गई बाहू नहीं के। सवनवा उतर जाए, जरी जाए सावन। सवनवा उतर जाए तब कौन बादर थाम ले रे? अरे मोर झरसावा, तनी हमहू तो जानी। सवनवा उतर जाए बाद, जैसे भादव लागी बड़की अम्मा, तैसे हार में गर्जुआ निकरे लगा लगई। अतरा गर्जुआ निकरी, अतरा गर्जुआ निकरी कि तुसे का बताई दी। और दिन भर और रात भर अतरा गर्जुआ खोदब, अतरा गर्जुआ खोदब कि बिल्कुल ढेर लगाए देबे। और लगाए देब 100 रुपया किलो, 100 रुपया किलो, तो तू देख लियो, मार रुपया मारे बिल्कुल अगर घर न भर दिया, तो हमरो नाव कल्लू नाई है। तब मांगे एको रुपया, तब बताई तुमका, मुँह पे जवाब न देबे, तो कहो। गर्जुआ से कमाई के देखी के, यह है मुँह मसूरी के दाल। हाँ, तो कमाई बिना का वैसे? तो ठीक है, पुरखन कटाओ, अब भादवे में यहाँ उतरो छपरा पर से, तले वहीं पर बैठ के भजन गाओ, ठीक? तो कहा बड़की अम्मा, हमका पैसो न द्याओ, तो हमका का ई पर से उतरबो न करी हो? अब वही मासिया गाओ भैया, वही मासिया गाओ। अब जब सावन निकले बाद जब भादव लागी और जब गर्जुआ निकली, तब चाड़े निकले ओका। ए बड़की अम्मा, उतार लेओ, पर बड़ा घाम लागे लागी अब, उतार लेओ, ना देओ पैसा कोई बात ना है, लेकिन हमका उतार लेओ, पर बड़ा डर लागत है हमरे। अब वहीं पर मरो भैया, अब हम ना उतारब। ए बड़की अम्मा, वद्दे बांदर आइ गे रे दादा, हमका नोट डारिए बड़की अम्मा, उतार ले, हमका बड़ा डर लागत है बड़की अम्मा, उतार ले, उतार ले। ठीक है पुरखन कटऊ, तुका नोट डारे धर खाए तभी ठीक है। नहीं, नहीं बड़की अम्मा, हमका उतार ले, हमका उतार ले रे दादा, नहीं तो 12 सुई लगी है, हमका उतार ले बड़की अम्मा, नहीं तो हम कूद परबे यहीं पर से। अरे बप्पा, ई तो साँची मानव ते कलुआ लंका बरत है, अरे दादा। हट, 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 हट। लोहोए, लोहोए, लोहोए। अरे दादा रे बप्पा, मरवाई डारिस मोटकी आज हमका रे दादा। अरे दादा रे, अरे बप्पा रे।